का बताई यार, नवाबगंज बाजार इतना दूर है, ऊपर के पसीना नीचे हो जात है। अब तो टिकट का बताई, टिकट के चक्कर में तो और मूड खैली होइ गए। पता नहीं अब सीट नंबरो नहीं कंफर्म है, पता नहीं कहाँ जाए बैठ जाए। और चलिए अब नवाबगंज बजरिया वैसे चेक कैली कि हाँ सीट नंबरो कंफर्म हो जाए। हाँ फिर वही लागे अब जाहुक है 7 की 5 तारीख का, अभी कंफर्म हो जाए 7 का जाए के कि 5 का जाए के, कंप्यूटर में चेक कराए लेबे। हाँ भैया। का भैया? ये का बोले यार? मेरा नाम राहुल है, मैं गूंगा बहरा लंगड़ा हूँ। मेरा घर मोहम्मद नगर है और मुझे खाने पीने के लिए कुछ पैसे दे दो। और प्रधान, सेक्रेटरी और के के, इतना जन के सिग्नेचर है। तो का चाही भैया हमसे ददी? पैसा ना है बाबू, ना है भैया बाबू, पैसा ना है। कहाँ दे दी? टिकट करा लें, टिकट करा लें बाबू, पैसा ना है, कहाँ दे दी? अरे भैया, तनी नहीं लिहा जाए यार, हमको पैसा ना है, तो हमरे लगे रुपया है ना बाबू। अरे ले जा, जा, चला जा उनके से कहो, चला जा भैया उनके से कहो। अरे जा, चला जा बाबू। गोड़वा ना धरो यार, अरे भैया, मंगता उनका गोड़ वोड़ ना धरो यार, अरे मांगा जाता है। अच्छा इधर आओ, आओ। हम बताई, कुछ काम धंधा कर लिया करो, काम धंधा कर लिया करो। अरे कौनो काम, तो पैसा लेबो भैया? वाह यार, का बताई, जू कच्चा कह दियो यार, पहला भिखारी ऐसन मिला हो। हमें लागत है यार, नखड़ा खड़ा तो नहीं बनाया है। अरे हाँ, रुको यार, नखड़ा खड़ा बनाए है, हमें लागत है। पता करे के पड़े कि डुप्लीकेट तो ना होए। ए, कतना चाहिए? कतना? इधर आ, इधर आ, गाड़ी आ, गाड़ी। हाँ, अब बताओ, कतना चाहिए? 50? 50? 50 ना लेबो? हाँ, 500? 500 ना लेबो? 5000? 5000 लेबो? कैसे सुन लिए रे? कैसे सुन लिए? भैया ना मारे। ए भैया ना मारे भैया। बोली रे तेरे? हाँ भैया ना मारे भैया। अरे ससुर के इतना बहिरे ना बोले। खड़ा हो, सीधा खड़ा हो। हैं? ना गूंगा, ना बहिरा, ना लंगड़ा हो। हैं? भैया ना मारो, हैं? भैया, भैया, भैया ना अरे बताओ, पकड़ ला, ठीक है तो? भैया ना मारो, भैया। का इतना मार दिया? ना भैया ना मारे, भैया, ना गूंगा, ना बहिरा, ना लंगड़ा, चूतिया बनावे आए हो। 5000 चाहिए तो। भैया, ओए, पप्पा रात भैया ना करवा, मारा जाबो। ओए, यहाँ हो। भैया कहे वही ना? हाँ। चार भाई हैं? हाँ। कहाँ घर था? लालपुरवा। भाग गई, आई, दौड़ा, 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 दौड़ा। चार भाई हो? हाँ। यार, ये निहायत बदतमीज है। आवा सा नखड़ा बना तो कहा था कि यार गूंगा बहिरा लंगड़ा है ना। अब वही मल्लानपुरवा करे, जब भैंसिया रखे 10-12 ठो। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। मिले उनके बप्पा तो बताई उनसे। ठीक है। और छठुआ चला बे। आ जल्दी चली। जा भैया फिर उनके बताए हथवा गोड़वा तूरब उनके। साइकिल उठाई, हम जात रहन बाजार। उतना लेट करा दिन 5। आ बे झोटुआ। चल भाई जल्दी यार। का बा, तूने मारी से? हाँ। मारे ना हो का? क्या चप्पल हो गई?